अरे छोटकी, का हाल है? सही है सब दीदी। सब सही है? हाँ, सब सही है। तो नैहर से फोन आई? नहीं, नैहर से तो ना फोन आई, हमरे जौन है नैहर बॉयफ्रेंड, उनके फोन आए। बॉयफ्रेंड है तोरे? हाँ, हाँ। देवरी जान जाइए तो खूब मरिहैं। अरे, ओका भगवती गाड़े के हम कहे रहे, पहिले बतलात रहे ना, जब हमार शादी हो गया तब से फिर नहीं बतलाई, तब वो भगवती गाड़ा फोन करत रहत है। ओका मना कर दे। हाँ, हाँ, मना करी, अब ना फोन करी। ठीक है। छोटकी। हाँ दीदी। त चूल्हा पोत ले, हम बर्तन मांज लेते हैं। हाँ। ओके बाद फटाफट खाना बनाए के टीवी देखे हुए, नाश्ता के। चला, सही है। चला। ए बहिनी, सुनती है? हाँ। राम भरोस के दुइनो पतोहिया में बहुत सुलह बाटे। हाँ, हाँ। चल तू ऐसा कुछ कइ दीन जात है कि दुइनो में टूटन होइ जात है। हाँ, हमहू देखत ही है। आओ चली। जैसे सहेली सहेली। हाँ, आओ चली। बहुत सुलह है। हाँ। चला। आओ चली, चला आओ चली, ऐसे कुछ कइ दीन जाए। चला। का रे दुल्हनिया? हाँ दीदी, बोला, का काम है? का हाल है? सब सही है। कहाँ के तोर जेठनिया? हमरे दीदी गए हैं अभी बर्तन मांजे। तोसे बहुत काम करावत है भाई। अरे नाही दीदी, इतना कइ देब तो का हो जाए? तोहार जेठनिया देखावा करत है, समझे? तोका मयात वात नाही। अरे नाही, हमरे दीदी हमका बहुत मयात है। मयाती नाही, सब देखावा या। तोरे किहाँ महीना के 10-10 हजार रुपया आवत, एको पावत हूँ? का? हाँ। महीना के 10-10 हजार आवत है? 10-10 हजार आवत है, एको पावत हूँ? अरे माई रे, बतावा ले, 10,000 हमरे मनसेधू कमात हैं, हमका सब 500 देत हैं। बतावा बहिनी, कैसन हमरे साथे सब जुल्म करता है ना। हाँ, देख ले। आजे तोरे बुढ़ऊ आवे ना, हाँ। तो हिस्सा बंटवा ल्या, जा अलग सकून से रहबू। जौन 500 पावत यहाँ, हाँ। उ 10,000 पउबू, 10,000 में ऐश करबू। ई बतिया सही, आवत आज हमरे बुढ़ऊ। मर्जी ले आखा। हाँ, हाँ, आवत हमरे बुढ़ऊ का आज हम बंटवारा कराउब। होती नाइट। ठीक है? जानती है? अच्छे के लिए बतावत है। ठीक है? ई बात तो सही है, आज आवत अब हमरे बुढ़ऊ का हम बताई। हम सबे अब जात है, ठीक है? हाँ, हाँ, जा। अपने दिमाग में गठिया लहू बा। ठीक है, अब जात है। जा। बतावा ले, हमरे घरे वाले सब इतना हमरे साथे घोर अन्याय करता है, हमरे साथे इतना विश्वासघात करता है। बतावा ले, हमार मनसेधू वहाँ अटक के 10,000 कमात है, सबके हियाँ बैठ के पेलत है, हमका कितना देत है? हमका सब 500 देत है। बतावा ले, हमरे साथे इतना करता, कुछ न करब, जा हम सब, जा, कुछ न करब। अरे छोटकी। हाँ दीदी। का हाल है? सब ठीक है। कहाँ गए तोर देवरनिया? हाँ देवरनिया। ते बर्तन माजत यहा? चूल्हा पोतत यहा। तोसे बहुत काम करावत ही तोरे देवरनिया ना? नाही, मिल बांट के करी दुनो जनी। घरहू करत हूँ, बहरवो खेतो बरियो में काम करत हूँ। अरे, उ तो करबे करी थी। सुख के एकदम काटत होइ जात बाटू। हाँ। बैठे बैठे खाए आराम से। महीना 10,000 आवत ओकरे नाव। कितना पावत हो तू? हमार तो ही सेंदूर टुकड़ी मिल जात है। आज अपने बुढ़ऊ से कहि दू, हिस्सा बांट दें। हाँ। हमार सबके बात गठिया लू। बात गठिया लू। हम सबे जात ही है, ठीक है? उन्हन सही कहे गई हैं कि महीना 10,000 पावत ही, तब तुरंत रहत हूँ। लागत है अपने बॉयफ्रेंडवा के दे देत है आधा मन से। हमका लागत है, जल्दी बुढ़ऊ से कहा, आज फैसला होइ जाए, जात ही कहा है। सुनो ता बुढ़ऊ। हाँ, का हो दुल्हनिया? हमरे हुआं से भेजत हन, का कहती, 10,000, आ तू सबके हियाँ बैठे बैठे खात है। हमार आज बंटवारा कइ दे बस। अरे हम पैदा करे ही जौन है तो खाबे ना। तो काहे का? तू ही सब जगह काहे खात है? हमका काहे 500 देते बोला? अरे तो घरे खर्चवो चले के चाही। नहीं, हमका तो आज बंटवारा करा बस। कैसे होई गई, नहीं समझ में आवत। इतना नीक हमरे घरे में चलत रहन माहौल। नहीं, तू आज बंटवारा कइ दे बस। चला ठीक है भाई, सोचब विचारब हम। हाँ, ना बंटवारा करबा, बताई तोका। ठीक है, ठीक है, ठीक है। सुन ले बुढ़ऊ। हाँ दुल्हनिया, बताओ का बात यह है? हम सारा दिन कटिया बिनिया करी थी, हड्डी हम तोड़ी बनाए, उन्हें सबका हम खियाई थी। हमका बंटवारा चाहिए घरे का। अरे का भाई, तोन्हन के हमार दिमाग खराब कइ डाया, का बताई? एक मिली है भाई, जौन है चार बात सुनाए के, आ तहूँ आया है चार बात सुनाए, जौन है बड़कई है, तनिक सोचा करना। का बड़कई, 10,000 महीना का आवत है, एको पता ना लागत कहाँ जात है। अरे तो घरे खर्चा बर्चा चलत है। खर्चा बर्चा तो हमका तो एको ना मिलत। अरे तोका नाहीं मिलत जौन है, ओकर आदमी कमात है तो ओका कुछ तो कुछ तो देंगे परे। हमार ना कमाए, हमका ना मिले? अरे मिले, तुहूँ के मिले जौन है। मिले, बंटवारा चाहिए आज हमका बस। तुहूँ के बंटवारा चाही, ओहू के बंटवारा चाही। आज हम बंटवारा कइन देब, आपन आपन बनवा, आपन आपन खा। जात ही हम, बंटवारा चाहिए। सरगा जाए के रोटी हमका मिल जाए, वह उतना बहुत है। A few moments later. का बताई, हमरे घरे में सनीचर सवार है, का बताई, का कहत या बोला? अबे सुने ना तू, बंटवारा चाहिए बस। हम जौन तबहीं कह रहे तोका सुनान नहीं। मऊ कह रहे तबहीं। अरे हमरे घरे में सनीचर सवार है, ये का बताई। चलो हम बाँट दे, छुट्टी पाई जौन है। चलो, बंटवारा करा। एक महीना तोरे कहे म खाब, एक महीना उनके कहे म खाब। हम बाँट देत ही जौन है। चला। चलो। सुनता है बड़की? हाँ। यही पर से खिंचा दे ही, हैं? हाँ। आ ई तो हाँ आटे। हाँ, एहमू से एहमू जिन आऊ। और सुनता है छोटकी? हाँ। ई तो हाँ आटे। एहमू से एहमू जिन आए। हाँ? ओ हारी तू रहू, ए हारी ये रही। झगड़ा लड़ाई होए के न चाही। हमका सिर्फ बना बनान खाना चाही बस। ठीक है? ठीक है। हाँ। अरे माई रे, इतना कूड़ा कबाड़ हो गया है, चलते हुए बड़की का में ढकेल दे। का भा? हमरे कति काहे बहारे तैं? कहाँ तोरे कति बहारे, पहिले से रहा। तोरा हाथन झाड़ू के था? अरे तो हम ले जात रहे घर में धरे। तो हमरे कति काहे बहारे, बताओ पहिले, हम देखे तोका। हम बहारे नहीं सही में। देखे तोका बहारे हमरे कति। हम नहीं बहारे। हट, फिर आके। मरबे तू? मरबे रंडी के, हमका मरबे? अगर यो भी रंडी हमको हजार काटा। तू मरबे बुझे बहिन। मरबू तू, तू छिनार है, तू छिनार। तू छिनार ना है। हम जानी क्या सब बताओ तो कहाँ। तो का बताऊँ हमका? तोरे भतार का बताई। का बताई? अरे, बहुत मार लेते। अब बहुत सही है, अब ना साहब। अरे राम हो, इन्हन तो कटा जुज्ज मचाए यहाँ, का बताई। मार नरक करे यहाँ इन्हन, का जानी कौने घरे क कंकाइन है इन्हन, देखत तो वहा। मार नरक करे यहाँ, नौटंकी करे यहाँ इन्हन। छोड़। अरे छोड़ दे। अरे छोड़, छोड़। अरे छोड़, छोड़, छोड़। ओमू चल, ओमू चल। ओमू चल तोहन। तू हटिया बुढ़ऊ। अरे राम। एन्हन तो नरक करे यहाँ। या मरा। मरा जौन है। मरा, हम जात ही। कटा मरा। मार दो तो का। लागत है बेहोश होई का? भाग। भागली चुप्पे रंडी हमको।